बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। भैया के आए गजब नीक लागई, गजब नीक लागई, गजब नीक लागई। बड़ा नीक लागई, भाग मोरा जागई। अरे नीक लागई बहिनी भैया कई लड़िकवई, नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। अरे नीक लागई बहिनी भैया कई लड़िकवई, नैहरवा कई मनई बड़ा नीक लागई। अरे खा ढकेलू भैया, खा, काहे नाय खात हया? देखा तोहरे सब जने की ताई केतना बढ़िया बढ़िया आइटम ही के मारा बनाए देहे हई। आ तू सब जने एक्को खाते ही नाय है। आ खाए लिया भैया, बुआ खिया खाए लिया। मटका हथिया, देखत यह बहिनी, अपने नैहरे का मनइन का केतना बढ़िया से सेवा पाती करती है मटका। अरे बहिनी, आज इनका भैया भौजी त्योहारी लेके आया है, त्योहारी। आ बहिनी मार फूल के घुघुरी भई है मटका। राम दे बहिनी, जब से आया है इनके सब मारत यहाँ एकदम नाच डावत यहाँ, कूद डावत यहाँ। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ इनके दुकानी, कहूँ उनके दुकानी। काव ना पावे बहिनी, ये काव खरीद लावे, आज इनके सबका बनाए खवाए दिए। अरे बहिनी, इतनी खुशी है, इतनी खुशी है कि भुइम त इनके गोड़े ना आज परत बा। अब बहिनी भौजाई के लड़कन के सेवा पाती में ऐसा लागी है मोटकऊ, जैसे मनई अपने घरे बरतिहन के स्वागत करत है। देखत यह बहिनी, इनके भौजाई अखैया भ गेदहरा लइके आई है, लेकिन देखा बहिनी मोटकी इनके सबका देख के केतना खुश बाय। अरे बहिनी, जब से इनके भतीजवे भतीजिये आए हैं, तब से त दुई बोतल ठंडा पियाए डराई। राम धे बहिनी, काव पावे आज काव खवाए दिए इनके सबका। जब से उतराए हैं गाड़ी पर से, 24 घंटा ठूस ठूस लगाए हैं मटका, एका ना एका खाई लिया, ओका ना ओका खाई लिया। और बहिनी, उहा अगर हमार बिटिया आए जाए आपन दुइये लड़िका लइके, त बहिनी इनके मटकौ के आँखी में पानी पड़ जात है, पानी। बहिनी, हमरे बिटिया के लड़िकन का देख लिए त इनके सब जनी बरी बुतई हैं, बरी। हमरे बिटियन का त बहिनी देखत है भर में छन छकाल होई जात ही मटकौ। ना हमरे बिटियन का देखी मा गई है सब जनी, और ना हमरे बिटियन के लड़िकन का। और बहिनी, इनके सबके नैहरे से चाहे जतना मनई आवे, इनका बड़ी खुशी रहत है, बड़ी। यही से बहिनी हमार देहिया बरत है, यही से, आने नाय। कहो ललका जीजी, वैसे तो बड़की जीजी बैठी नाय पावती रहीन, कहे हम बैठ के चूल्हा न सैंत पाउब, बैठ के चूल्हा न बारी पाउब। तो आज कैसे इतना नीक नीक आइटम बनैली ही बिना बैठे? अरे दखिनाही, उ कुल छछंद या छछंद, जान के नाय कौनो टहलिया करती मोटका जीजी। जानती नहीं है कि ललकी दखिनाही कैले है, वही का मारा नाय करती। हाँ हो ललका जीजी, सही कहती है। देखती नाय है बहिनी केतना आइटम बनाए हैं, का बिना बैठन बनाई ली ही। और कहो ललका जीजी, बहुत पहाड़ा पढ़ावत ही बड़की जीजी। यह देखा बहिनी, भैया भौजी नाय खाइन एक कपूर। अरे खा भैया, नाय पुड़िया सेराई जाए, अब त नीक ना लागे। खाती नाय रे भौजी, काहे बैठी है? मटका भतार काटो, नाय खाती है त लावा बेलना लइके हुरी दिया। हे नहीं तो। बहिनी देख देख हमार अखिए फूटत बा, हाँ, और कुछ ना। ये मटका हमरे बिटियन का देखे बरी रहत हिन, और भौजाई के देखा केतना मान करती हैं। अरे हमार चिंकिया, अरे बहिनी तू टसमा कहाँ पाए गई लगावे का? वही लाई हम मेला लागल हा बुआ, वही मम्मी खरीदी नी। हाँ, हाँ रे बहिनी चिंकिया, सावन चलता बा ना, तब ठामे ठाम मेला लाग रहत है ऐसे ही। हे बुआ, हे बुआ, हम पिपिहिरी लेहे हई। अरे हमार ढकेलू भैया पिपिहिरी खरीदे है। हाँ बुआ, पिपिहिरी लेहे हई, बजाए के देखाई? नहीं, नहीं, रह दिया भैया, पहले खाई लिया पूड़ी उड़ी, तब अब्बे बजाया। अरे हे ललका जीजी, तनी बूढ़ा का देखा, बड़के छंछा काल भई है। हाँ रे दखिनाही, सही कहत है, बुढ़िया तो एकदम आग बबूला भई बा। अरे ललका जीजी, बड़की जीजी वैसे करती नहीं है, इनके नैहरे के मनई आए हैं, त मारी उछर का माछर भई है। और वह अपने सबके नैहरे के मनई आए जात है, त जल्दी से बोलती नाय सोझे मुँहे। हाँ रे दखिनाही, सही कहत है। भौजी, बन गा खाना? लौटी दिया तो हमहू खाई ली ते दुई कवर, बहुत जोर भूखी लागी बा। यह देखा, आइ गई, इनके पेटे कटावन परि गए। राम दे बहिनी, जब कौनो नाते रिश्तेदार आवत है ना, तब इनके सब जनी कौन नौटंकी आवत है। अरे बहिनी, रुकी रहा तू 10-5 मिनट, पहले इनके सबका खाए पी लिया दिया, तब अब्बे दियब खायू। मार यही जुनिया तोहरे कटावन परि गए। लिया, तब नाय त अब बनी। एनहु काई कहाँ से आइ के फाटी परी। अरे ललका जीजी, लइ लिया, एनहु मजा लइ ली। अरे वो बड़की जिज्जी हुए, बड़की जिज्जी से ना इनके घाटी लागे। हमें ना जाने रहे कि दखिनहा भौजी बनाए के तुरंत हमहिन का परस के खवइहैं। अरे दखिनहा सही बा, कम से कम गुठला बहिनी जनिहैं तो कि हमार कवन भौजैया हमें केतना मोहात है। हाँ ललका जीजी, ई तो बात सही कही। देखत है माई, भौजी हमका खानवै नाय देती हैं। चुपाई मारे रहो बिटिया, चुपाई मारे रहो, शांत मारे रहो आधा घंटा। मन तो यह कहत बा कि 72-72 गारी दी बहिनी यका मटकी का। अरे का हमार बिटियावा इनके सबके थरियावा मा के खबावा मांगती बे? बने बने धरे हैं मटका, त इनका परस के देइन फांसी परी बा। गुस्सा त एतना जोर लाग बा बहिनी कि यह मन कहत बा मटकी के भदरा उतार ली। मुला अबहीं बोलब ना बहिनी, काहे से आए हैं इनके भैया भौजी। अबे कुछ बोलब त होए बड़ी बदनामी, आ कहिहैं कि इनके बुढ़िया बड़ी खराब ही बा। मुला बहिनी जाए दिया इनके सबका, तब इनके मटका को बताई। आज मटका को ना भदरा हम उतार लिहन त कहीं भतार काट, बड़ी नैहरे वाली बनी है। अरे बहिनी, कामे अइहैं ससुररिये के मनई, चाहे केतना उड़इहैं मटका नैहरे के बल पे। और ले लिया भौजी, खीरिया और ले लिया, पुड़िया ले लिया। नाही बहिनी, बहुत खाए लिहन, अब ना खा। कहाँ खाए लिहू, तीन चीज तो खाए। खाए लिया हो ढकेलू भैया, खाए लिया दबाई के पुड़िया बुआ खिया। अरे ढलगू भैया, तू काहे बैठा हया, खाता नाय? अरे चिंकिया, अबहीं तहू नाई खाए अक्का। अरे बुआ खिए आए है बहिनी, बुआ खिए, जितना मन कहा उतना खा, काहे शर्माती है? राम जाने बहिनी, हमका तो बड़ा नीक लागत बा, हमरे नैहरे के मनई आए हैं। हंस लिया मटका, हंस लिया, जतना हंस पावा हंस लिया, बस आधे घंटा। जाए इनके नैहरे के मनई बहिनी, तब इनके भदरा अब हम उतारी। हाँ? Oh, no, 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 no.